अरे, ई गर्मी में हमरे बेटवा का हमरो कपड़ा धो। इहे बरसवा से मारब न त हम उन्हें चपक जाए बही। धोबे कि नाही? आय? धोवत ही। ई का हुआ, चड्ढी चड्ढा लाया हमरे लगे धोऊ? ना धोबे? ना धोबे का, लइ जा अपने अम्मी के धोवा दे। धोबे? धो। धो दे हा, ना बहुत कचरा। भाई दे दे। ज्यादा तो ये बोलती आवे लागी है। सारे नीच आई जात हन कपड़ा धोआवे, इनका सबका कोनो काम थोड़ी होत है। और सुन। सुनावा। जल्दी से धो धा चला, वहाँ जौन काम लगा है उनका सबको पानी दाना पियावे का है। तो का तू न पिया पउबा का अकेले? हम राजा आदमी अही। राजा आदमी अही। आहा, बहुत गर्मी है, काम करत करत थक गए। हम कहाँ बैठी? और बैठ जाओ ऊपर ना। हाँ, चलो। का बाटे यार, तुसे कुछ देखते ना का? हटा देखी का लाग है। का हुआ यार? हटा। नीचे बैठा। का करे नीचे बैठा आया हो? तुसे यार कुर्सी पर अच्छा ना लागत रहा। काहे का? शकल ना अच्छी है। ता बहुत अच्छी शकल है कुतिये। अरे यार, लड़ाई न करे यार, पानी मंगवा, पियास लगी है। हाँ यार, जानत ही पियासा होइ गयो, लेबर मजदूर आदमी है यार। रुक जा, मंगावत ही। वैसे तो हम लेबर ना दिखाई। हाँ भैया। हमहू ना जनाए, तो कुछ कुछ लागत है। लेबर ना, इन पल्लेदार लागत हैं। सही बोला यार, तू एक नंबर बात करे। बहुत बेवकूफ आदमी है यार तू। जवन कंटा खींच के मारब ना, लेबर साले। मंगाओ पनिया पी। ए, पानी लाओ। करे प्रीति, ये तोका सुनात ना है ना, पानी लाओ। अरे, गुड़ खतम है। कहो, गुड़ खतम है, पनिया रहा दी। चीनी उनी होए, मंगा लिया। चीनी लेता मांगता है। अब है, चीनियो खतम है। ना यार, रहा दी पनिया। रहा दे, पियाव मने ना आया है। ई का हुआ यार? ई यार जानता है? हाँ। हड्डी आटे। क्या था का? आ जौन कटा रहन बकरी दियम बकरवा। का यार, तोरे किहाँ काम करी, 4-5 दिन का, 4-5 दिन में एक दिन का मजदूरी देबे। मिलत तो भैया। गुड़ मांगे, गुड़ ना मिले, चीनी मांगे, चीनी ना मिले। हाँ, एका काम मुनम डाल के मर जाई हड्डिया। जैसन तोहे मन करे डाल ले। ए, उठ जा, चला जा, काम करा। कहाँ चली? अरे काम करे यार। पानी सानी पियउबे ना करता। कामे करावत हाँ। तू पानी पिए आया है कि यहाँ पैसा लेबे काम कइके? हम दोनों चीज लेबे यार। अबहीं तोका दोनों चीज दे देबे। ए बे, तै सुन। हाँ। तै हमार चड्ढी धोए है? अबहीं तुहूँ के धोब रगड़ के। भैया, हमारे धोए देता, ता पैसों में माफ कर दी। चला। जानता है? हाँ। ये पेड़ का सफाई करे का है। अबे जैसे बंदर लागत है। का कहबे? अबे स्मार्ट, स्मार्ट कहते एकदम नंबर एक का। सही कहा था। अबे काहे ते पेड़ो चढ़ता है? काम होइ गया। होइ गया साहब। कैसे? तख्ता क पल्ला निकल जाए। एका पल्ला ना निकाले का साले, गर्मी में ऐसे पेड़ क कमी है। ई जौन देखा था, जौन खड़बियड़ है। हाँ। एका सारे दांत से तोनन दोनों छील डाव। का? दांते से छील डावा। छिलाए अरे। अब का? पानी उनी मंगावा तो पहले। पानी अगर मुंह में लग जाए ना तो सरके ही छिलाए ना, पहले छीला। हमसे ना होता यार ये। ए लौटे, तै एक बार कर। हमसे तो वहू ना होता है। तो केथा का पैसवा ले आया यार तू सबे? ये सब कौनो काम है यार? अरे यार, लेबर मजदूर सफाई न करिहैं यार। तो दांत से पपरी छलिए? पपरी उपरी चाही जो ना यार, का साफ करा कैसे भी, नहीं तो भाई पैसा 1 रुपया ना देब, जूता लात अलग से मारब। भाई तोका जूता साले। का बोले? इधर आओ तो। के? अरे यार, कहा तही छोड़ द्या, कहा तही छोड़ द्या तू।